बच्चा, तू 120 शादी करबे। बाबा, 120 शादी? हाँ बच्चा, लेकिन का बाबा, लेकिन, लेकिन का बाबा, बताएं, लेकिन का बाबा? लेकिन ये बच्चा, जौन 120 शादी के लगबे, सब के सब छक्का रहिए। सब के सब छक्का रहिए? हाँ बच्चा। अरे बाबा, ओसी बचे खातिर कौनो उपाय नाहीं ने? एसी बचे खातिर बच्चा एक उपाय बा। कौन बाबा, उपाय बता दें बाबा। उपाय यही है, तोका एक खड़ा पेड़ लीले के पड़े। कहते ना हम तुहिन ले ली। ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः। अब ब्रह्मा के प्रसन्न कई के दूसरे का अरहरी खेते में राज करब। उनके अरहर तोड़ तोड़ संझक दाल बनाउब। ये ब्रह्मा के एक बार और देख ली कि आज्ञा ठीक है भैया। ओम ब्रह्माय नमो नमः, ओम ब्रह्माय नमो नमः। आई नहीं पावत है, हमको लैट्रिन में काव करत है। अउते दूसरे का अरहरी खेते में राज करे, एक बार अपनो गहन लैट्रिन बैठे हैं। ओम ब्रह्माय नमः। ताला वाला तो मार दिन बाटी। हाँ ही जंगलों में एक बाबा रहते, जाई उनसे पूछी, हमरे घर इतना परेशानी का रहते, कुछ उपाय बतौबे कहीं जरूर। जाई। ओम ब्रह्माय नमः, ब्रह्मा प्रसन्नाय नमः। का होए? तू इन टोटका आवाज आ? नहीं, हम भिखारी यही। भिखारी क्या है? ले, 1 रुपये पकड़ा, हम जाई। कहाँ जाते बच्चा? रुको, रुको, बैठे, बैठे। हम जाते अपन घरे, भिखारी कहीं की। भिखारी हम ना होई, हम ही नु टोटका हो जाई जो कहे रहते हैं। अरे बाबा, तू टोटका ओझा बाबा। हाँ। माफ कर दे बाबा, हम गलती है कि बाबा, टोटका ओझा बाबा। हाँ, बैठे, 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 बैठे। गलती है कि बाबा। ठीक है, ठीक है, बैठे। ये बताओ, का परेशानी है, कितना नहीं आएगी है? परेशानी बहुत बा बाबा। बतावा। कुछ याद कर दे बाबा, परेशानी का का हुआ? कुछ याद आया कि नहीं बच्चा? बाबा, उहे हमार हथवा देख लेते, हमार जिंदगी कैसे बीते। अबहिने देख के बतावत ही। बच्चा, तू 120 शादी करबे। बाबा, 120 शादी? हाँ बच्चा, लेकिन का बाबा, लेकिन, लेकिन का बाबा, बताएं, लेकिन का बाबा? लेकिन ये बच्चा, जौन 120 शादी के लगबे, सब के सब छक्का रहिए। सब के सब छक्का रहिए? हाँ बच्चा। अरे बाबा, ओसी बचे खातिर कौनो उपाय नाहीं ने? एसी बचे खातिर बच्चा एक उपाय बा। कौन बाबा, उपाय बता दें बाबा। उपाय यही है, तोका एक खड़ा पेड़ लीले के पड़े। कहते ना हम तुहिन ले ली। एक खड़ा पेड़ ले लिए एक पड़े। और कौनो उपाय नाहीं ने बचे खातिर ओसी? नहीं बच्चा, और कौनो उपाय नहीं है। छोड़ा। एक उपाय बा, उपाय यही है, शादी के घरे लावा। बाबा हो। का बच्चा? हमारे कुकुर है। हाँ। जब वो रात के सांड ओंड हमरे घर हमारा देखत है, हाँ। तो सावा कन के भौंके लागत, देखे ओकरे ऊपर कुछ कुछ बाना है। बच्चा, एक ताई फूल लागे। फूल लागे? हाँ, जा लेके आ तुरंत, हाँ, पेड़ में से तोड़ के। जात ही बाबा। लेके आ तब बतावत ही। कहो बाबा। का हो? बिना फूलो के ता का बनाए हो? बच्चा, बिना फूलो के देख ली, पर यही है ना, फुलवा महका सूंघे बिनु मंगाई थी। ओम कुकुर के देखाओ भुताओ नमो नमः। बच्चा, तोहरे कुकुरा के ऐसे थूथने से मुँह बा? हाँ बाबा, थूथने से मुँह बा, हमरे कुकुरे के बा बाबा। अच्छा, और बच्चे, तोहरे कुकुरे के चार टांग और एक पूछ बा पिछुआ? हाँ बाबा, चार टांग एक पूछ बा बाबा, सही बतातन बाबा, बा, बा। बा? हाँ बा। अबे तो तोहार कुत्तो रतिया साँड़ ओंड़ देखबा भौंकबे करत है। उ का है बाबा? वही बिनु काकरे ओकरे ऊपर भौंकन पसार करबा। भौकन पेसहार? हाँ। अरे बाबा, ओसे ठीक होए कौनो उपाय बा ना? बच्चा, एकर ठीक करे के एक्के टोटका बा। कौन टोटका बाबा? ये टोटका, तोहका ओकरी कितना सोने कुकुर बनवा के हमका दान दे के पड़े। अरे यार बाबा, हमका लूटे उटे कर इरादा ना लेता है। अरे नहीं बच्चा, हाँ तोहका लूटत हम तो अनर्थ होइ गया, हमार पूरा सम्मान मिट गया पूरे ब्रह्मांड में। हम कौनो ढोंगी ओंगी बाबा ना होई। और कौन समस्या ना बच्चा? समस्या बा पर का बा? कौनो समस्या बताओ बच्चा। यार, ते तो भूल गया। हाँ बाबा। का बच्चा? बाबा हो। हाँ। एक गाय हमारे बे, उ दूध यार देबे नहीं करत। जर्स ना? जर्स ना दे। और जब लगावा बैठी ना, बहुत लात मारत है। देखें कौनो परेशानी वरसानी नहीं ने। देखत है बच्चे। देवता, जा देख के आवा। अच्छा, कहते बच्चे, जब गइया लगावे बैठे थे, सफेद सफेद दूध निकलत है? हाँ बाबा, सफेद सफेद निकलत बाबा। सफेद सफेद निकलत रच के ना? हाँ, रच के। तबे लतवा ही मारे जब बैठे थे लगावे। उ का है बाबा? ओके यार सफेद दूध ना देख रहा, ओके उज्जर उज्जर दूध देख रहा है। उज्जर उज्जर देख रहा है? हाँ। अरे बाबा, कौनो उपाय ना ना उसी बताई के? बच्चा, अगर तोके ये समस्या छुटकारा पावे के होए, तो एक्के टोटका बा। कौन टोटका बाबा, बताओ, हम अब्बे कइके देखाउब। जाया संझा के जब गाय लगावे बैठिया, हाँ। तो गाय अपने मूड़े पे धइ ले तब गारे। अरे यार बाबा, तू हमका परेशानी छुटकारा देवावत बाटे कि हमारी पृथ्वी छुटकारा देवावत बाटे? तोहरे गुरु घंटाल बहुत देखे बाटी हम। अरे के कनी कहीं माने से निपोर दी, हम जात ही। एगो एक यार। अरे यार, हमारे नींबू जिन लइ जाए भैया। नींबू तो जम के हम जात ही। ओकर दही जमावे नु धरे रहे। हम जमाउब दही। हम का बताई, बतावा, कैसे कैसे सब चूतिया बना के चार पाँच ही नींबू मंगा मंगा धराए लिए थे दही जमावे बिनु। अब वो लेके चला जाता है। दे दे, चार ठे बचा बा, पाँच ठे, ऐसे काम चलाए लिए। ऐसे ना धंधा बंद हो जाए, अगर रंग रोक ली तो।